अरे वाह, बड़े गजब जिलेबी है। अरे भइया, जुग जुग जियो, जूता सियो, पैसा पाओ, हम्मई दियो। काव कहो? इहै कहन है भइया, खुश रहो, आबाद रहो, चाहे हियाँ रहो, चाहे फैजाबाद रहो। यही लायक हइये हौ तू, यही के नाता भगवान तुहैं यही मेर बनाइन है। अइसन कउनो बात नाई है भइया, ई हमार करम कमाई हुए। आय, ई काव कहो? हम समझेन नाई। अरे भइया, पहिले हमरो जिंदगी तोहरही घत हंसत खेलत कूदत बीतत रहा। अच्छा, फिर? फिर काव, फिर हम एक ठो गर्लफ्रेंड बनायन। अच्छा, आजकल भिखरियो गर्लफ्रेंड बनावे लागे हैं। नाही भइया, गर्लफ्रेंडवा हम्मे भिखारी बनाई के चली गई। अच्छा, तू देखही में लागत हो एकदम बउरहा, तुहें तो केहू चूतिया बनाए सकत है। नाही भइया, हम देखे म जेतना चूतिया लागित है ना, वहू से 10 गुना ज्यादा है। अच्छा अच्छा, एक चीज के तो तोहरे में अच्छाई है, तू अपनो गलती मानत हो। हाँ हाँ, तब और का। अरे उ दूबर पातर के रही, हम कहेन कुछ खावा पिया करो, हमार 2.5 लाख रुपया खाई के फरार होई गई, अब हम यह कगार पा आई गयन है। तो ई बात सत्य है, गलत काम के गलत नतीजा। पहिले हमहू तोहरही घत ज्ञान बांटत रहन। हमार तो इहै कहब है ना कि तू भीख मांगब छोड़ दियो, अरे मेहनत करो, परिश्रम करो। एक चीज नाई जानत हो भइया, मेहनत करे वालन का मिलत है ठंगा। हाँ, ई तो बात है। मेहनत करे वाले सोवत है भूखे। हाँ हाँ, इहो बात सही है। और चोर चापलूस दलाल खात हैं जिलेबी। अइसन है ना, हम जेतना देखे में सीधा लागित है ना, वतने टेढ़ो है। देखे में तो कउनो एंगल से तू सीधा नाई लागत हो। अच्छा, तो तुहें हम टेढ़ बिलगाइत है। भइया, एक बात तुहसे बताइत है, हमरे पास समय नाई है, यही में से आधा जिलेबी दइ दियो और हम चला जाई अपने राही। आधा जिलेबी? अरे, हम खुद मांगे से आधा पायन है, और यहमा महकी आधा तुहें दइ दी तो हम्मे का मिली हो? अरे, दइ दियो भइया, तुहें ऊपर वाला एकर 10 गुना दिए। ना, ई तो होइ नाई सकत है, हम कतई जलेबी ना देबै। अगर यस बात है ना, तो खाई के देखाओ तू। अच्छा, तो तू दादागिरी प उतर आयो है। अगर यस बात है ना, तो जाओ, ना खाब, ना खाई दियब। अच्छा, तू ना खाबो, ना खाई दियबो, लइके भले भाग जाओ। अरे बाप रे बाप, हो देखो भइया, हम कहेन ना खाब ना खाई दियब, ससुरा लइके भाग गवा। अरे दिहे जाओ जिलेबी भइया, काहे बागी बनाने पे तुले हो हमें? लगता है हमें फिर से बागी बनना पड़ेगा। चाय बोलो चाय, चाय, चाय। चाय बोलो चाय, चाय, चाय बोलो चाय। चाय, चाय। हाँ, लियो, पकड़ो भइया। काव पकड़ी हो? अरे, अपने तो कहे हो भइया कि चाय चाही। अइसन है, तोहार होइ गया है दिमाग खराब, तू कउनो डॉक्टर का देखावो। ई कवन बात होए, हम्मे चूतिया समझे हो का? मने हम चाय मांगेन है, अपने तो कहे हो चाय, चाय, चाय बोलो चाय, तो हम बोल दिहन चाय। हम्मे तो लागत है ना कि तू हव एकदम भट्ठ गंवार। तू गंवार, तोहार पूरा खानदान गंवार, तोहार पूरा सात पुस्त गंवार। यही बिचवा में के उखर परे हो। हाँ, हेलो। हेलो, हाँ मिस्त्री, का हाल है? भइया, हाल तो ठीक है, लेकिन हम मिस्त्री नाई बोलित है। अब ई कवन बात हुआ यार, जब से 500 रुपया एडवांस लिहो, जब से तू आपन नउवे गाँव बदले ढारत हो। अइसन है, तू बताओ, तुहें कवन घर बनवावे क है? टूटा फूटा घर बनवावे क है, खंडहर बनवावे क है, कबाड़ घर बनवावे क है, कवन घर बनवावे क है, बताओ। हम्मे बनवही क नाई है, हमार 500 वापस कइ दियो, हम्मे नाई बनवावे क है तोहसे घर। अइसन है ना, फोन रख दियो ने, फोनवा में घुस के बीसन जूता मारब, होगी ना पाँच। ई का है? कि ताकि और बबर सकूं। और तू तो बीच में बोलो ना नहीं, उनसे पहिले अब तुहें बबरे लागब। सबेरे सबेरे साला दिन खराब हो गया। अरे बगल होइ जाओ यार। मने तोहरे बाप के खोपड़ी पे खड़ा हन का? रख दियो फोन, नहीं धुलचट गारी देबे। अरे भाई साहब, हम पिछवा खड़ा हई हो। मने हमरे खोपड़िया पहिके जाबो का? का भा भाई साहब, बड़े नाराज हो, बहुत गुस्सा में लागत हो। कहो, एतना एतना जगह खाली है, तुहें हमरे ऊपर कई जाए का मिलत है? हम्मे तो लागत है ना कि भैया तू घरे नाई बोले के पावत हो, यही ले बहरे तू ढेर बोलत हो। अबहीं तो हम्मे जानेउ नाई है, हम मारित है 20 लाठी, गिनित है पाँच। एकर मतलब आगे के गिनती नाई आवत है। हमरे ही घत है यार। ऐसन है तू हम्मे हल्के में लियत हो, हम जग्गा जासूस के आदमी होई। और हम होई उनके गुरु। एक दाईं हमार नाव लइके देखेउ ना, चाय पानी पियाई के भेजिहैं। हाँ, अरे का नाव है आपका? देखेउ, दुइये हाथ मा कान कई धुआं निकर गए, सुनाई कम पड़े लाग। बनवारी नाव है हमार, बनवारी। अरे, कहाँ गवा हो सार? ई तो शैतान वैतान ना का, जुरते अदृश्य होई गवा। अरे बनवारी भैया, माफ कई दियो हम्मे। का भा भैया, होई गए ना हवा टाइट? अरे नाही बनवारी भैया, आपका हम पहचान नाई पायन। अरे, अरे, ठीक है, गोड़े वोड़े गिरे कौनो जरूरत नाई है। तुहे काव लागत है कि हम यह मेर रोइब? मने तुहे हम्मे देख के डर नाई लागत है? बिल्कुल नाही, तुहे वाल का फूंक दी तो उड़ जाओ। सही सही बतायो, तू चीलर यस तोहरे फूंके हम उड़ जाबे? हाँ। अरे बाप रे बाप, इतना दिमाग न लगाई तो सार मारिन ढारत। अरे हयो कि निपट गयो हो? तू निपट जाओ, तोहार पूरा खानदान निपट जाए, तोहार आसपास पड़ोस रिश्तेदार नात बात निपट जाए। अरे यार, जबान फिसल गई, कहत रहन सोई गयो हो। अब हमार कहूँ हाथ फिसली ना तो चली अब्बे दुहत्थी। अरे ये हमार नाराज हो कवन बात है यार, पूछत रहन मने सोई गयो हो। काहे पूछो? तू के हो पूछे वाला? ढेर न बोले हो। नहीं तो तू काव कइ लेबो, काव कइ लेबो बताओ ही। कुछो नहीं, हम तोहार बिडौआ ना तो लाइक करब, ना शेयर करब, ना कमेंट करब, ना सब्सक्राइब करब। और बताओ। अरे भैया, अरे भैया, गलती होइ गई, ऐसा ना किहो बाबू, बहुत मेहरबानी होई तोहार। भैया बाबू लोग, वीडियो कस लागा, कमेंट कई के जरूर बतावें। और कई दिन से वीडियो नाई पड़ पावा चैनल पर, एकरे लिए हम आप सबसे माफी मांगित है। थोड़ी सी व्यस्तता के नाते वीडियो नाई पड़ पावत रहा, लेकिन अब वीडियो लगातार पड़ी। हमें पता है आप सबका हमरे वीडियो का बहुत इंतजार रहत है। और आप सबसे निवेदन है, रिक्वेस्ट है कि आप लोग वीडियो लाइक किया करो, वीडियो शेयर भी किया करो, और जे लोग चैनल सब्सक्राइब न किए हो, वे लोग चैनल तो जरूर सब्सक्राइब कर लियो, ताकि वीडियो जैसे डारी तैसे आप लोग का सर्र से मिल जावा करे।